बगैर मेहरारू के कौनो घरे के कामइ कुछ ना होतइ। अब कब तक कही, एक बेटवा खरबतिया बा ससुर, ओका कब से कहत ही कि शादी कइ ले, शादी कइ ले, लेकिन शादी ना करब। देखा, जहाँ के सामान तहाँ पड़ा बा, लेकिन ओका के करइ? बगैर घरे के लक्ष्मी के कुछ होइ ना सकत। का करी अब हम अकेले? आवत हैं, आज इनका हम समझाउब अच्छी तरीके से, समझ जाए तो ठीक ही बा। ई कब तक बुढ़ापे में जारा भूजब, ई त जीव अकच्छ होइ के बा। आज आ जाए तो बताई। बाबू। आवा। का करता है तू? झाड़ू वाड़ू का करी बेटवा, के करई? अब तू वहाँ घुमई में परेशान अहा। घूमई? हाँ, और का करता? अरे खेत भरई ना, धान, कल से धान लागे। अच्छा, चला ठीक बा, खेत भरिया, एक काम तो बढ़िया करे। हाँ, तो रहा जा, अभी बतावा, ई बता, कब तक हम तू झाड़ू लगाऊ? का करी तब? हाँ? का करी? करे का, तू बियाह कइ ले बेटवा, बैठा। बियाह? बैठ, कुर्सी बैठा, बैठा। बियाह हुआ हम करब ना बाबू, हम बैठब ना। तो बैठा, काहे हे भैया हे, काहे ना करबे? हम तोहार बनई खिया लेब, चूल्हा, बर्तन, खेती बाड़ी सब कइ लेब, लेकिन बियाह हमसे जिन करवाओ। बेटवा, बात ई बा कि ना बियाहवा करबे, चाहे गांव समाज जनते यहाँ सब इहे कही कि बुढ़वा अपने स्वार्थ के लिए बेटवा का बियाह ना करे, बेटवा देखा बड़ा होइ गया, जवान होइ गया, समझत हा ना? गाँव जवार का हम कुछ ना जानित बाबू। अरे हम बियाह ना करब त ना करब, समझे? अरे चूतिया, काहे ना करबे? पहले हमका ई बताओ, बियाह कइले कम से कम घरे में एक रोटी आए के बनाई के दे तो सही। एक रोटी ना, हम तो दुई रोटी खियाउब बाबू, लेकिन बियाह ना करब, समझे? अरे नहीं। बात सुन, पहले झाड़ू काहे लगावे के, हम जौन कही तो सुन, कैसे ना करबे बियाह तू? हम ना करब त ना करब, समझे? ना करबे तो मारब बहुत हम। मारा चाहे जौन करा, लेकिन हम बियाह ना मार के घरे से निकाल देब, हम खुदो निकल जाब। बता घर में के रहे फिर? आग लगाई देब, और के रहे? जब तक आग लगाई दे। जब तक बियाह न करबे, हमरे घरे में बहू न आए, लक्ष्मी न आए, त का करब इन्हन सब कई के हम? बियाह करब जरूरी है का बाबू? बिल्कुल जरूरी बा। हम बियाह ना करब त ना करब, समझा कि नाही? अरे हम जात ही। ई ससुर पगलाइ के बा, ई ना करे बियाह, या बुढ़ापे में हमहू के मारी जाए। का कितना करी, गाँव समाज हमका का कहे, का कहे, हमरे कुछ समझ में नहीं आवत एकर। देखा तब बियाह है बियाह, जीव विवाह लेहे हैं बाबू। अगर हम बियाह कइ लेब त हमार ऊ कहाँ जाए? जाने मनवा, उसे हम कैसे बतलाउब आ कैसे रह पाउब ओकरे बिना? फोन लगा के बतलाई तब। हेलो राधिका, अरे कहाँ यहाँ यार? हाँ, चलबू कहूँ घूमे उमे कि बस दिन भर ओलरिन रहबू घरे? हाँ आवा, उहिन बगिया में आऊ। हाँ, और उहिन से मिल के चला जाए, अपने से मजा करा जाए। हाँ, बाबू के ऊपर हम बिगड़ के आई है। हाँ, ठीक है ना? हाँ, आवा जा। आवत यहाँ। हाँ, हाँ, आवा। आ तोहका बरे ना बहुत बढ़िया गिफ्ट लियाई यही, चूड़ी, कड़ा। हाँ पगली, हाँ, आव जल्दी, वहीं बगिया में आए। हाँ, रखी। हाँ, आओ, आओ। चली, देखी मेरे जानू बोलाए, आए हैं कि नाई? चले देखी आओ। हे राम, कितनी देर होइ गई, अबे आई नाही। अच्छा, ये बतावा। अरे, आई गई का? हाँ, पहले ही बतावा। हाँ। सही बैठा। तू सही से बैठा, हम बैठी है। ई कब तक ऐसे चले? कब चले? कब से हमसे प्यार करे हा, ऐसे करबा? कब हमसे साथे बियाह करबा तू? अरे पगला, यही बरे तो हम बाबू के जानती है, मर हम बियाह करा, बियाह करा, एकदम रटे यहाँ जैसे पहाड़ा। करबा कि ना करबा मेरे साथ यार बियाह? पागल यहाँ का बियाह, जौन गिफ्टवा कह रहे हैं। देख, कितना मस्त हाँ हो, गिफ्ट है अच्छा ये। तो है। एक बात बताई? द हम डाई दे। एक बात बताई, पहले सुने जा। हाँ, बोले जा। आज हमरे साथे ये तू पहिनावत हा, ना के? पिरात ना? बहुत पिरात हा। पहले सुना। बोल। आज के बाद, आज हमरे साथे शादी न करबे। हाँ। हम दूसरे साथे, फलाना साथे हम बियाह कर दे। अरे, तैं दूसरे से प्यार करत है का? प्यार तोरे साथे इतना दिन करे, का करे? बियाह करे कहा तही, सुनन नहीं यहाँ। अब पगली, हम तहिन से तोरे बिना हम बियाह नहीं करते ही, बाबू के अपने कितना डांटे हैं। अतई आज करबा कि ना करबा बियाह? हाँ, आज का, अबहिन करा। तब चला आज के आज बियाह करा ना, हम चलते फलानवा साथे बियाह कइ लेबै। अरे के आ सार, कौन फलनवा फलनवा करती है हमरे सामने? पगलाई गई है का तू? हम वही मुकेशवा साथे चलते बियाह करे। अरे मुकेशवा सारे काट के फेंक देब हम। तो चला ना, मुकेशवा के नाम लेती है। साथे आज के शादी करे। हाँ, चला, पगला ना। पहले जल्दी से चला, चला। चला, चला, ऐसे भाग के हाँ, चला। जल्दी से कपड़ा उपड़ा पहनी, राजा बियाह करे का है। कहा दिया है हमका, ताव दे दिया है दूसरे के साथ, मुकेशवा फलनवा सारे के साथ बियाह करे। अच्छा, आपके मार द्याब सरऊ के, अही बियाह करे त। आवा सरऊ, चाप के मार द्याब बाई ही त हमरे और राधिकवा के बीच में त। आवा सार, आवा तू। खरबोटिया, कहाँ से बड़बड़ात हा, तै केका तै चाप के मारत हा? अब बाबू? हाँ, तै केका चाप के मारत हा? कहाँ ई सूट बूट पहन के जात हा? Suit boot? हाँ। पैंट है बाबू। हाँ, तो ये पैंट वैंट पहन के कहाँ जात हा? बौसियाने जात हा का? नाई। हाँ। तोहरे बहिनियौरे जात ही। अबहीं हम थमरियउबे करब। हम ही पहले पूछत ही कहाँ जात हा? टोका जिन, ना फिर समझ लो बहुत खराब ही होए। का खराब होए? तोका के कहेस यार, हम कपड़ा जब पहिनत ही बाबू, ई सब पूछे के? अरे, यह तो पूछत ही कहाँ जात हा, खाना वाना खाया कि नहीं खाया? हाँ, खाए। तो बनाए रहे? बाबू। हाँ। हम गए रहे ना रमेशवा के साथे, खाई लेहे। घबरा जिन, अबहिन आवत ही ना, तो खाना हमका तोका बनवाइन की न परे। ई का बोलत हा? हैं? ई का कहत हा? मतलब हम आउब तो बनाए खियाउब तो। अरे तो का केउ आए के हमार बनाई जाए? नाही, हम आवत है बाबू, इहन रहा तू। ए, हम तो हइये यही, तू जा ससुर, हम तो आपन घर छोड़ के थोड़ी केउ जाबै। इहन रहा। बस ये बौराही दिखाई और कुछ नहीं। पता नहीं कहाँ गा, हमरे कुछ समझ में नहीं आवत। आज बोलत कैसे बई? कबहूँ वैसे भाषा बोला नहीं। कहत तोहरे बहिनियौरे जात ही। बा जरूर कुछ दाल में काला, हमरे कुछ समझ में आवत नहीं बा। कहो। हाँ। हम तो बियाह कइ लेहे। हाँ। अरे बाबू हरे राजी ना है। बाबू हरे राजी थोड़ी न करे पागल। बाबू के राजी होत त हम बियाह कइ पाए का? हमका कुछ कहा वहाँ न तब। काहे कहीं? हम तो जब बियाह करे काहे कहीं? कुछ नहीं। अपने अम्मी घरे जाबे, हमका ये ना अच्छा लगे। अरे पगलाई गए, अबे रास्ते में बहिने से अम्मी के घरे। और कौन? ए, चल घरे पहले। देखा तोरे बाबू रे कुछ कहा ना, हमरे बहुत डर लागत है। केहू कुछ नहीं कहे, हम अही ने। चलो चल, ठीक है। हाँ। कुछ कहे तू इनका बता। नहीं, चल। पागल है का? अब देख बाबू गेहूं डाए हैं। हाँ? वही तो डाले हैं। हाँ, सुन। हाँ। जानता है? हाँ। एक बात बताई? हाँ, बतावा जल्दी। पहुँचते ही मान ने, हाँ। बाबू गोड़वा ऐसन धाई। हमसे गोड़वा धरा ये अब्बे नहीं करा दे। पागल यह का, ऐसन खड़ा रही बाबू। हाँ। अब पहुँचे, बस ऐसन गोड़वा धाई ले। अच्छा। और सुन, हाँ। इतना ही ना। हाँ। हमरे सामने चाहे जैसे रहे, आई का एस कई लिही, नाही तो फिर एक बात बताई, हाँ। हम मुँह मुन के ना चल पाउब, हमका देखाबो नहीं करब मुँह मुन लेबे। पागल आन्हर गया का? पहले सुन बात हमार, हाँ। जितना कही उतना कर। और एक चीज, खुश करे बरे में बाबू से मिठाई। मोहना मुने रहो ना, बाबू खुश ही ना चुप, रही। पागल, पहले सुन। बाबू से मिठाई मिठाई बोले, हाँ? चलो ठीक है, हम मुला मोहना मुना बाबू का भी। हाँ, जाइए बाबू कुछ पागल यह का? जितना कही उतना कर। हाँ, हम जाने तू शंका है, ये यहाँ। बाबू से जितना मिलाबे ना, उतना ही मजा आए। चल, अब। चलो ठीक है। एकर बिटिया बियाह नाही करत भाई, सब बर्तन भाड़ा सब महीन के करे के पड़त है। अभी कइ लिए तबो ठीक रहा बियाहवा। अरे का रे खरबटिया? का बाबू, देख तेरी की, तोसी बर्तन ना सम्हरात। अरे ससुर, हमार करियावत के आ रे ई? हाँ? आई। अरे पहले बर्तनवा धराई दे। ए, गोड़ धराई दे, गोड़ बाबू। धरे तो बाबू गोड़, बाबू। अरे गोड़ धरत के हमार कपार फरवैया बा, के आई? देखे? पगली। ई बिना हम कहत रहे, हमरे गोड़ धरे नाहीं आवत। तू मुला माने नाहीं, गोड़ धरे बाबू गिर परेन। अब मिठाई, मिठाई बोल, मिठाई। अरे गोड़ धरुआ कि हम का धाई के खींच लियू। बाबू, तहार गोड़ धरे। का बे, हाँ का बे, बाबू। ई बताओ, ई बताओ, ई के आ? के का लिया या यहाँ तय? तोहका देखात ना बिका बाबू, ई ना? हाँ। तोहार पतोह हुआ। ई बताओ, हम तोर बियाहवा करबै न भए, त हमार पतोह कहाँ से आइगे ससुर? कब से त कहत है बियाह कइ ल्या, बियाह कइ ल्या, ना बियाह ही न करा त पतोह कहाँ से आइगे हमार? अब बियाह त करे है, बियाह कइ त लिया आई यहीं। कहाँ से करे बे? कहाँ से करे? तोहका जानी बर्तन चूल्हा करता है, अब हम आई यही बनाउब खियाउब, एक रोटी जार भूज के देबै। दे पागल, जार भूज के देबे, ओसे बढ़िया त हम खुदे बनाई बाबू के देत रहे। दिमागदार होता है, हम जार के देबै, बनाई के देब बाबू खनवा, अच्छी अच्छी रोटी बनाओ। हाँ, ई बात सही है। हम कैसे मान लेई, कौनो बिरादरी के सामने, कौनो समाज के सामने तोर बियाह, त हमार बियाह ही न करे, तोर बियाह ही न भा, त हम कैसे का पतोह मान लेई? हम ना मानब। अरे बाबू, हाँ। ओस पैसा लागत, ओस बियाह कई के आई पैसा ना लागी। अरे जवन बा पैसा लागत लागत, लेकिन अपने मन पसंद तो करीत। अब मन पसंद करे है बाप। अरे दादा हो दादा, अपने मन पसंद करी। हाँ, सुघर होई, काम करे में, घरे के लक्ष्मी चाहे। अब पता ना कैसे बा। तू अपने मन पसंद करबे? अरे तोरे मन पसंद, हमरे मन पसंद रही तब तो। तू अपने मन पसंद हमार मेहरारू करबे? अरे तो काहे भड़का जाता बे? मेहरारू हमार रहे, हम मन पसंद तोहार। हाँ, हमार घरे के काम करे, ऊ मन पसंद कहत है। अरे बाबू, पगलाई गया है का तै? पागल भा है का बे? ई हमार मेहरारू, हम अपने मन पसंद करब कि तोहरे मन पसंद? अरे ससुरवा, तै बतिया नाई समझत हा। हमार कहइ के मतलब ई बा कि सुघर होय, निक होय, घरे के काम करइ, चार मनई जे देखे त हाँ, फलनवा के पतोह बा, समझे? बाबू, इसलिए आज तक करिया कलूटी। का कहे बाबू? हाँ। सुघर? हाँ। सुंदर? हाँ। अरे बाबू, तोहें कहे जरूरत ही न पड़े, इतनी नीक यह है, इतनी सुंदर यह है कि पूछा जिन। पता नहीं कहाँ से तै उ काली कलूटी उठा लिया हो। बाबू। हाँ। देखा हम नाई नीक ही, सुंदरी यही एकदम। देखे बाबू। हाँ। का मुँह कोका यस बाए है। अरे ठीक है। हाँ। अब जैसे कामो धाम करे कि खाली गोर चमड़िया देख के कैले है। अब ले बढ़िया। हाँ। अब ले तो कहे काली कलूटी। अरे तो काली कलूटी ना आई ना, हम मान ले नीक यह सुंदर बा। हाँ। ठीक बा, लेकिन घरे का कमवो धंधा करे। बाबू हम बतावत ही, कहे रहे न, हमका तोहका कुछ करे के न पड़े, न झाड़ू, बर्तन, खाना सब बनाई के दे, सब करे ही। ठीक है, करे तब ना। हाँ, ना करे। इत लाई के स्नो पाउडर दिन भे पोतता ही रहा है। उहाव करे और घरे कामऊ देखे। राधिका, लई चला भैया एका सब। बाबू, अब तो कुछ ना करे पड़े, हम सारा काम ठीक है। हाँ। चला, जमन करे यहाँ, अच्छा ही करे यहाँ। हाँ बाबू, बाबू हम जाते हैं घरे में। अच्छा, ये बताओ बेटवा, हाँ। हमार गोड़ ओड़ तो दबाए ना दुल्हनी है? गोड़ ना, तोहार मुड़ियो भी दबाए, घबरा जिन। तो ठीक है। का बताई, हमका 2 दिन होइ गए आए, अबे हम अपने मुकेश से बात नाई करे, जीरा ऐसे तड़फड़ात है, चलते ही लगाई फोन में बतला ली, अबे के जने घरे आहे नाई। हेलो, हाँ मुकेश, कहाँ बाटा? चला ठीक है, और बढ़िया है? खाना ना खाया कि नाई? इहूँ सब बढ़िया है। का करी यार, अब तुहूँ से प्यार करे रहे, उनहूँ से प्यार करे रहे, पहले उनसे करे रहे, तो फिर बाद में करे रहे हैं। चला ठीक है, आवत है, मेरे बुढ़ऊ के देख सुनत ना होई कहूँ। आ जानू, अरे यार, तोरे बिना हमार मन नाई लागत है, का करी? बुढ़ौना हमार बहुत सुख सुख सुनत रहत, बतियाई नाई पाइत हम। अरे मोर करेजा हो, का करी, बहुत बनोई होई गई जाना, जैसे कहते नाई बांध के मारत के सुनत है, जैसे हमार हाल है। हाँ, हमका खुद नाई अच्छा लागत है जानू। चलो ठीक है अनु। अरे यार, रखा रखा फोनवा, एक ही पप्पी दे तब। बहुत दिन होई तोसे पप्पी लेहे। अरे मोर करेजा, बहुत अच्छा लगा, पेटवा भर गया, आनंद आई गया, पप्पी दे दे। हाँ, चलो ठीक है, बाय, गुड नाइट। अरे बप्पा हो, ई त दूसरे भतारे से बतलात बा। ई खरबोटिया ससुर कुछ समझिन न पाए। अब आवे खरबोटिया तब एसी हम बात करी, ई समझ में आवत बा। ई बहुत रंडी मेहरारू बा, हमरे खरबोटिया का फँसाइ लिहेस। ई ससुर समझ नहीं पाए, सब का करी एका हम। अब आवे खरबोटिया तो बताई, ये रंडी मेहरारू नहीं लियावे के रहा, पता न समझे न पाए। ई ऐसे हरजाई मेहरारू, ऐसे रंडी मेहरारू लिया के हमरे खरबोटिया का फँसाइ दे, ई ससुर समझे न पाए कुछ। के आ बाबू? अरे खरबोटिया, का हिया बा? आओ बेटवा, हिया आओ। ई बताओ तो कैसे रंडी मेहरारू लिया यहाँ? जबान सुधार के बोले अरे बाबू। हम सुधार के बोलत है, काने से सुन के तब ई बतावा। हाँ। तोहार उ पतोह हुआ टे। हाँ, पतोह और हुआ। ओका उल्टा सीधा बोलबे तू। हम उल्टा सीधा ना बोलत है बेटवा। हाँ। पहले बात सुन ले। हम ओका बिटिया की तरह मानित है, अब बिटिया की तरह समझित है। आज ओकर बात सुन के वो दूसरे भतारे से बतलात रही। अबे वो दुइये दिन भवा आए और दूसरे से बतलाई लाग बाबू। हाँ, दुइये दिन आए, हम सुने अपने काने से, बहिर ना आए ने, भाई हम सुनित है। यही कहत ही कि खरबोटिया वो बहुत रंडी बे, बहुत रंडी बा, दूसरे भतार से बोलत रही है। अब वो फोने में बतला दे, पप, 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 का कहा थी, पप, पप, पप्पी, पप्पी का आवा बे? बस करा बाबू, बहुत बोल ले है अब तू। अरे हम बोलब, जिंदगी भे बोलब। आपन जबान सुधार के बोले बाबू, ना जान फिर बहुत बवाल हो जाए। जबान सुधारिन के बोलत ही। अब आए हम बाबू फोड़ फाड़ दे। हम कहत ही फोड़ दे, चाहे जमन कह दे, ऐसा रंडी मेहरारू हमरे घर में ना चाहिए, ये पतोह ना चाहिए, समझे? मतलब तू सिद्ध कह दे, हाँ, ओकर हम सिद्ध कह दे, काने से सुन ले ही। बस करा बाबू, समझे ना, ना हमार पारा। बात सुन, ऐसा है, अगर हमरे बात पे तोका विश्वास नाहिन होत, तो ओकर मोबाइल ले ले, मोबाइल लेके ओमा देख, नंबर देख, तो नंबरवा तो होए, तो पता कइ ले, देख कितना है, तोका पता लग जाए, देखे जानत होबे तब। अगर बाबू ना निकलत, फिर समझे रहा हम का करब तोहार। हाँ, तो जब तब समझे ही। हाँ, तो हाँ, समझ ले। हम यकीन से कहत ही। हाँ, मूड़ तोहार हम फोरी उड़ाऊ। हाँ, चाहे मूड़ फोरे, चाहे कपार फोरे बे। पता नहीं कहाँ गवा है, अरे बाहर ले नहीं आई, ये नहीं तभी बवाल हो जाए। हाँ, हाँ, बाहर ले, बाहर ले। ई बतावा। हाँ। का करती है? हाँ, खाना वाना बनाई है क्या? खाना बनाऊ कि नहीं? खाना पानी बन गई बा, झाड़ू लावत आई। अब भाई नाच कूद के आई है, तू हमका पता का करा दिया हूँ। अच्छा, हम नाच कूद के आई है। हाँ, चला। तनिक, ए सुना। हाँ, सुनावा। तनिक आपन मोबाइल दे दे। हमार मोबाइल का करबा? तू आपन का करे? अरे तनिक दे दे, हमार चार्ज ना है बे। जा चार्ज कर, कौने मेहरारू बतलात रहा का? चार्ज ना है, चुकाई मेहरारू से ना है, तनिक दे दे यार, दे दे। सुना। चार्ज के लिए अगर अपन मोबाइल से बात करा कर, हमारा मोबाइल से अरे, इतना बिगड़ा जिन, तनिक दे मोबाइल, ये तो मांगत ही पागल। मोबाइल ना दे भाई। दे मोबाइल। का करबा तू? फिल्म देखा पगली, फिल्म। फिल्म में ना है, कुछ नहीं है, तू अपने में देखा, हमका काम कराई दे। अरे भाई दे, दे। हाँ। जल्दी जा, फिल्म देख के, देखवा सा। जितना ही नाटक फूटा, उतना ही तोहरे गुण है। पगला नाटक फूटा, कमवा तो सब होत है। चली, यही नाटक यही फूटा। नाचे कूदे जाबा और कुछ है ना, कौनो काम धंधा करबा ना। अरे पगली। हाँ। ई केकर नंबर है? इहे तू करे बिना हम जानत रहे तोहार केकर नंबर है, हमरे नैहरे का है और केकर है? केकर आई? भैया का है बड़के। ई भैया के है? हाँ। अच्छा। करे, हाँ। ई 34 वाला नंबरवा केकर है? भौजी का है। भौजी के है? हाँ। अच्छा रुक, चलते ही लगावे। यार जी, हम दे तो होगा। ना, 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 रहत, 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 हमका जिन। ना, हम कर। जानते ही मिलहात ये है। अरे, इधर आवा। हेलो। हेलो। करे इते? हाँ, के बोलता है भैया? करे ई मुकेश के या? तैं तो कहे भौजी के या। भौजी नाहीं, भौजा सार बोलत है। के या बताओ, बताओ ना, बहुत बवाल हो जाए। हाँ, बताओ। भैया रे उठाए हुई हैं। भैया हैं तोहार, हाँ? बाबू सही कहे नहीं करे का भा रे, का भा, का भा खरबोटिया, का भाई? बाबू, हाँ। तू सही कहत रहा। ई जवन कान कौन सार मुकेश आटा, मुकेशे से बतलात रहा। हाँ, बतलात रहे, यही बतिया बते हमार कपार फोड़त रहे ना, यही बतिया बतावत बाबू, रहे। आज एक हम बिना मारे छोड़ब ना। हाँ? अरे सुन बता। अच्छा, मार दी, मार दी, ए, मार दी। ए, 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 बाबू, आज एक हम मार ए, खरबोटिया, छोड़, छोड़, छोड़। मार दी। ना बाबू। मार, मार दी। एक आज मार के भगाई दे बाबू हम। ऐसा है कि एका घरे से निकाल दे। हाँ, ये हमरे घरे ना रहे। रखे लाए ना आई ने। नाही, नाही। ना जाबे, हम ही घरे रहबे। नहीं, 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 भाई, देखा, हमारे घरे अरे, सुना। अरे, मार जिन बेटवा, मार जिन। बाबू, कैसे ना मारी? मारा जिन। अब जवन करे रहा। गलती ना है, हट जा, हट यहाँ से। करे। अच्छा, तू जा, जा, तू नहीं, तू अपने बाबू, हमसे घर अच्छा, तू जा, भाग जा इधर से। हमार घर छोड़ के जा। भाग ना, मार दे, हट, भाग यहाँ से। जब हमार बेटवा ही न रखे, तो का करब हम? तू ऐसा ना, हम गलती वलती कुछ नहीं जानित। अब तू जा, हमार घर छोड़ के जा। गलती ना तो भाई, यहीं भाग। सुना, पहले गलती हो जाए, मनई ना, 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 एस गलती ना हो। एक गलती माफ कर दे। ना, ना, जितनी जल्दी हो, हमार घर खाली कराई दे बस। भाग, तैं हमसे पहिले कहत रहे, बाबू, तोसे हम बताए ना रहे एक बार। हाँ। ये हमसे कहा, बियाह करत हो, करा ना, हम मुकेशवा से कर लेब। हम ना जानत रहे कि मुकेशवा सही है। तो हम यही बरे कहत रहे बेटवा कि समाज में, बिरादरी में अच्छी लड़की देख के तो बियाह करब, लेकिन हमार बात ना माने। ऐसा है खरबोटी बेटवा, अब इनका तू अबहीं निकाल दे। हाँ बाबू, भाग यहाँ से, हमरे घरे ना रह, भाग यहाँ से। जा, जा, जा। बाबू, हमसे जौन गलती भाई, भाई। भाग ना, मार के भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, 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 मार, भाग यहाँ से। मार जिन बेटवा, मार जिन। ऐसा है, तू जा, लक्ष्मी, तू जा, हमार घर छोड़ा। बाबू, हम बात बात, हम सब इज्जतदार, हम हाथ जोड़ लेते ही, तू जा। हाँ बाबू, ओकरे कुलटा के साथे हाथ जोड़, हाँ। जाए दो का। हमार ये इज्जतदार के घर है, हाँ? ऐसा कोनो बेस्या के घर ना हो। ये रंडी पतुरिया हमका ना चाहे, तू जा यहाँ से, निकला, जा, जा। हे भगवान, का करे रे, का भोगत ही? इनके साथे हम बियाह न करे होई, मुकेशवा के साथे करे होई, तो का करे लात हाँ, तो जा ना कइले मुकेशवा से, जा। जात ही, आज कबहूँ तोरे दरवाजे में अरे, जरूरत ही ना है तोरे जैसे कुलटा मेहरारू कहिया। बाबू। हाँ। हम जौन गलती करे बाबू, ओकरे लिए माफी चाहिए बाबू। होई गे बेटवा, गलती इंसान है, बाबू। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, खरबोटी है भाई, हम और होई दे बेटवा, ऐसा है। महाराज के पुरवा में, हाँ। बिरादरी के घर बा, एक लड़की बा, पढ़ी लिखी बा, सुघर बा, सामाजिक बा। चला हम बातचीत कइके वही बियाह कराई देबे। ठीक है बाबू, तू जहाँ कहबे, जैसे कहबे, जेकरे साथे कहबे, हम ओकरे साथे बियाह कइ लेब, लेकिन एस गलती कबहूँ न करब, न करब बाबू। हाँ बेटा बा। हमका अपने किए पे बहुत शर्मिंदगी है और ओकर सजा हम पाई गए बाबू। साँझ का बुरा हम यही चाही थी कि जैसे हम करे हैं भैया, आप सबसे हम हाथ जोड़ के विनम्र निवेदन आए कि केहू ऐसे ना करे भाई साहब, ना ही तो लास्ट में नसीहत का मिलत है, ओका बाप और बुजुर्ग के ऊपर भोगे के पड़त है। तो बाबू, हम चाहे थे कि हमका माफ कर दे, बस जहाँ कहबे हम हुआँ बियाह कर लेब। बेटवा, ऐसा है, सवेरे के भूला अगर संझा के लौट आए, तू समझ लो ओका भूला ना आए कहते हैं। हाँ बाबू। चला।